कहो बड़का भइया, तू कुल जमीनिया में काहे के न्याय भरवाइ लिहा और बीम छोड़वाइ लिहा? काहे ना छोड़वाइ ली ससुर, तू कहूँ के लम्बरदार हुआ? तो तू अपनेन में नइये भरवाए होते, बीमा छोड़वाए होते, का ओकरे के बड़के दादा वाली जमीनिया में छकाए लिहा? काहे ना बनवाए लिया जाए, काहे ना नइये भरवाए ली, बीमा छोड़ाए ली, केहू के डर परी बा का? हमेशा से डरुआए आए हैं सब जने, अबहीं जानता है कि हमरे सब डेराने रहबे, हमेशा तोरे सबके लतवे के तरा ना रहबे। हे ललका भौजी, हम तूसे ना बोलत हई, हम बड़के भैया से बात करत हई। रहे दिया मलकिन, तू ना बोला, हमें बात करे दिया। कुली जमीनिया में नइया भरवाए लिहा, बीमा छोड़ाए लियत गया, का हमरे सबका हिस्सा नाय बाटे वहमा? हमरे सब बही के आए हई। हो देखा इनके चुड़ैलियो के, आए हैं हिस्सा लिए। तब बताओ, बड़का दादा मरत रहे हैं, बीमार रहे, खटिया लाग रहे, तब केहू पूछत तन नाय रहा। आज आए हैं सब जने हिस्सा बटावे। अरे बड़का भैया, हिस्सवा त हमार हइये बा कि हिस्सवा कहूँ चला गा? बड़का दादा बीमार रहे, खटिया लाग रहे हैं, तो तोहार मेहरी कहिस कि हम इनका बुढ़ऊ के बनाए खवाए ना पाउब, और भाग के चली गए है नैहरे। तो तुहू ना कहा ससुर कि नैहरे ना जा, यहीं रहो और बड़के दादा के बनाओ खवाओ, उनके सेवा पाती करो कि जौने अपनो सबका हिस्सवा मिले। हाँ, हाँ, तब तो लुगा उठाइन ही और चल दीन ही। हमार मेहरारू चाहे नीक किहिस, चाहे बेकार किहिस, उनका बनावत रही, खवावत रही, उनका नहुआवत रही, धोआवत रही, कपड़ा लत्ता छाँटत रही, दर दवाई देखत रही उनके, तो हमरे सबके नाव लिखि दीन, तो हम तुहका काहे दे दी? नहीं, नहीं, चिकने मा आए हैं हिस्सा बटावे, इनका दे दिया आधा। चाहे कुछ करे होई, चाहे ना करे होई, लेकिन हम आपन आधा हिस्सा लियब, चाहे जैसे लियब। अब तोहरे दुइनो जने के हिस्सा दिए के परे, चाहे जैसे दिया। अकेले कुल जमीनी में तू घर बनवाए लियत हा भैया, ई तो सरासर बेईमानी बाटे, हमरे साथे धोखा करता हा तू। ससुर नहीं के, आए है बात करे। जिंदगी भर खेती बारी कइके तोहरे सबका जियायन खवायन, पढ़ायन लिखायन, और जब बड़ा बड़ा होइ गया तोहरे सब कमाए धमाए लाग्या, तो कमाए कमाए बटुअरी लिहा, तो अपने मेहरी के लइके अलग होइ गया। कमाए कमाए बटुअरी लिहा है, तो अलगाए गया है मजे से। वतनी बड़ी बिल्डिंग उठवाया है, तब तो हमरे सब ना कहे गयन है कि काहे के उठवावत है। हमरे सब संतोख मारे रहन, कहन कि चला कमान है, बनवावत है, बनवा ले। उनका भगवान देहे हमें बनवावत है, कहियो हमरे सब वही लायक होबे, हमहू भगवान देहे तो हमरे सब बनवाउब। आज हमार गेदहरे वही लायक भए कि कमाए कमाए घर द्वार बनवावत हैं, तो तोहार आँख फूटत ब्या? आँख फूटे तोहार, हमरे सबका आँख काहे फूटे? हे छोटका, ज्यादा ना बोलियो। हम हियाँ बहसबाजी करे ना आही, हमार आधा हिस्सा हमें बटाई दिया और हमरे सब चला जाब। केस आधा हिस्सा? आयो ले लिहू हिस्सा, तुमका दियब हिस्सा हम। जब बड़का दादा के सेवा पाती करे के समय रहा, तो कहती रहू कि ये खटिया पे हगत है, मूतत है और खखार खखार थुकत है, हम न कह पाउब इनके कुछ। भाग भाग नैहरे पहुँचत रही टन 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 टन। आज आए हऊ चिकने में हिस्सा बटावे? काउ लखत है टुकुर टुकुर? कह दिया सीधे में हिस्सा बटाए दिया आधा, नाही तो यह जान लिया थाना पुलिस अक्को बाकी न लगाउब हम। हाँ, हाँ, जा, जेका बलावे क होए वका बलाए लिहू। जब हम कहत हई कि बड़के दादा हमरे नौवा लिखे हैं अकेले के, तो ई बतावा, तुहका कैसे हम दई दी? तोहरन सब बड़के दादा से जबरदस्ती लिखवाए होबा अपने नाव जमीनिया, वैसे नाय लिख दीन वे। अरे या मोरे राम, धरतिया फाट जात आ हम ओहिम समाई जाइत, लेकिन इन्हन के बात हमरे बर्दाश्त नाय होत बा। उ तो भगवाने जनिहे कि हमरे सब बेईमानी करे है कि तोहरे दू जने बेईमानी से जमीनिया ले आए हैं। बतावा ले, करे के ताई नाई रहे दूनो जने, अब चिकने में हिस्सा लिए के ताई इतना तेज है। हिस्सा तो ना मिले तुहका, एक्को पाई न मिले, चाहे तू जवन कई डरावा। हिस्सा देबा कैसे ना? हिस्सा तो यस देबा कि जस चाही ना। हमहू जवन मनई है ना कि तोहरे सबका नचाई के छोड़ब। हाँ, हाँ, जा, जा, जवन करे क होए तू तवन कई डरावा। हे, सुनत है? कबूतरवन खान गुटुर गुटुर ताका ना। सुनत है? यही खड़ा ना रहा, जाए के प्रधान का बलाए लावा, अब्बे सब फैसला हो जाए यही। हाँ, ठीक बा, जाई प्रधान के बलाए लाई, तब्बे निर्णय होए। हई मशीनियो पठए हैं प्रधान का बुलावे का। जा, चाहे प्रधान का बुलाई लावा और चाहे कलेक्टर का बुलाई लिहू, देखी थी के तुहका हिस्सा देवावत है। एकरे फिराक में न रहत जाया, आधा हिस्सा हम लइके जाब, चाहे जैसे लइके जाब। करे धरे कुछ ना, आए हैं हिस्सा लिए हुआँ से। कुछ पावे के ताई कुछ खोवे के परत है, ऐसे नाई चिकने में हिस्सा मिल जात। चाहे हम कुछ करे होई और चाहे ना करे होई, हमार हिस्सा बाय तो बाय, कहूँ चला नाई गबा। अपन हिस्सा हम लइके रहब, एका जान लिए जाए दोनों जने। लिया, प्रधानो जी आइगे। कहाँ है प्रधान जी? बुलाओ उनका जल्दी। अरे बगल होबू, ओत्ते होबू। वो खड़ा है पिछवा। आवा प्रधान जी, आवा, आवा, यही बार निकरि आवा। का हो गजोधर भैया, का मामला बाटे? अरे प्रधान जी, कुछ नाय हो, इनके सबके खाली दिमाग फिर ग बाटे। अरे भवा काव, ओका त बतउबा। बात ई बा प्रधान जी कि एक जरे रहे हमार बड़का दादा, अउ वही रहे बीमार, खटिया लाग रहे, जाना? तो वनके सुई दवाई अउ सेवा पाती करे के मारा इनके दोनों परानी चला गए हैं परदेस। इनके मेहरारू नैहरे भाग जात रही, अउ ये परदेस चला जात रहे। तो हमरे दूनो परानी रहेन, अब अपने बड़का दादा क सेवा किहन, उनके दर दवाई करायन। अच्छा, अच्छा, ई बात बा। हाँ, हाँ, सुने जा भाई प्रधान जी। तो हमरे दादा हरे जवन रहे, जब हमरे सब उनके कुल किहन धरन, तो हमरे बड़का दादा हमरे दूनो जने के नाव आपन कुल जमीन जायदाद लिख दिहिन। हाँ, हाँ, ई तो ठीक किहिन भाई। हाँ, तो उहै आज इनके सब आया हैं हिस्सा बंटवावे कि बड़के दादा के जमीनिया में हिस्सा हमहू के दिया। बतावा, जब बड़का दादा हमरे सबके नाव लिखि दिहे हैं, तो इनके सबका कहाँ से बाँट के दी? हाँ, बात तो सही बा। अरे प्रधान जी, उनसे पूछा, कागज देखइहें, कागज में कहाँ नाम लिखा बा? हाँ, हाँ, बात तो इहो सही बा। ले आवा गजोधर भैया, अगर तोहरे नाम रजिस्ट्री भई हुए, त ले आवा कागज देखावा। हे मलकिन, जा घरे मा से कागज ले आवा, जमीनी वाला। प्रधान जी, नाव वाव इनके दोनों जने कुछ ना चढ़ा बा, खाली इनके सब बेईमानी पुतारू भा है। शांत रहा, शांत रहा भाई, अब्बे सब बतिया सामने आइ जाए। ई लिया कागज, देखा जाए प्रधान जी। गजोधर भैया, तोहरे दादा के नाव काव रहा? उनके नाव रहा जगजीवन। तो जगजीवन सनाम गजोधर। हाँ भैया, यहमा त बतावत बा कि जमीनिया तोहरे नउआ भई बा। तो काव कहत हा हो भैया, जमीनिया त इन्हीं के नउआ बाटे। अरे वहमा कहे के काव बा हमका, फर्जी बनवाए ले होइहें, और काव। हे लिया, तुहू देख लिया, तोहरे जियरो में संतोख होइ जाए, फर्जी हुए कि असली हुए। देखे हो भैया, सही बा कागजवा कि नाय? हाँ, देख लिहन, देख लिहन। लिया हो भैया, अपन कागज पत्तर धरा, अब हम जात हई अपने घरे। और तुहू दोनों जने भैया, जा अपने अपने घरे, जमीन इनके नाव बा, इनका बनवावे दिया शांति से, जाने, अड़ंगा न डारा हमा। चला, अब हम चलत हई। प्रधानो के बुलाए लिहू, अब तो तोहरे जियरा में संतोष होई गवा। नाही, नाही संतोष बा हमरे, जबले हमार आधा बाँट न देबू, तबले हम जाब ना। अरे, तो जब जमीनिया तोहरे नाव हइये नाय बा, तो कहाँ से हिस्सा बटाए दिया आधा? काहे ना बटबा हिस्सा आधा? आधा हम लइके जाब, चाहे जैसे हुए। अब्बे ना हिस्सा बाँटत जाबा, तब्बे झोंटा पकड़ पकड़ यहीं मारब दोनों जने का। हुआ देखा इनके चुरैलियों के, जतने नाय बोलत हई वतने। अब्बे ज्यादा बोलबू ना, तो जौने के मनई होबू, तौन पाए जाबू तू। अच्छा, अब आपन मुँह बंद कइ लिया। चला, अब घरे चला, चला, अब कौनो फायदा नाय बा। तू चुप रहा। तोहरिन जाति इनके सब हिस्सा नाय देत है। तू ऐसे डरा रहत है हरदम, डरपोक बना रहत है। लेकिन हम डरपोक ना है, हम छोड़ब ना, ये जान लिहा। कहत है चुरैलियो हियाँ से चली जा। जाब ना, आज तुहका बनाए के तब्बे जाब। हो देखा इनके है मशीनियों के, डैनियों के। आहिन जबरदस्ती बतलाए। आवा, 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 हम तुहका बनाइन दी फिर। कहत हई शांत मारे रहा मलकिन, अब ज्यादा न बोला, जाए दिया, जौन होइगा तौन होइगा। चुप रहा, अब बोले ना ज्यादा, दिमाग हमार अब खराब होइगा बा, हमार खोपड़ी होइगा बा अब गरम, अब जवन नाय तवन होइन जाए। अरे कहत हई बात बढ़ावत न जा, चला चला अपने अपने घरे चला। हम इनका बिना बनाए जाब ना। बोल डैनिया, हिस्सा देबी कि ना देबी? केस हिस्सा रे डैनिया, केस हिस्सा? कवन तुअर हिस्सा बा हियाँ? रह जा, तू यसन ना मनबू। बोल डैनिया, देबी हिस्सा कि ना देबी? अकेला लेके देबी? अरे हमार बरवा उखाड़ ली चिरैलिया। अरे कहत हई बस करा, बस करा। रह जा हरामजादो, तू यस ना मनबू, हमका तू नीबर जाने है। ई लिया, ई लिया। अरे माई, बचावा हो, कहाँ गया? मेरी ओर तो बाबा गटैया, हम मरिन जाबे। 50 दाईं मिनहा किहन कि झगड़ा ना करत जा, लेकिन नहीं माने वाली ना हो तोरे सब जनी। हियाँ खड़ा होइके भाषण ना दिया, आ जाके लठिया लइके आवा, मारा दुइ चार लाठी, एके खोपड़िया फूट जाए। खबरदार, जहाँ है वहीं खड़ा रहा। अब बात बढ़ाए ना आगे, इतना बताइ दियत ही, नहीं फिर भरमंसी बिगड़ जाए। तू वनकै काव करे सुनत हा, जाके लौटे ना लठिया जल्दी। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम लावत हई लाठी। लावा ससुर लाठी लावा, लावा तू, हमहू जात हई लाठी लेके आउब, तब तोहर बताइत ही। हाय मशीनियो, पाई मजा कि अब लेबू? अरे दैया रे दैया, दैया, छोड़ दे दैया। अरे दैया, दैया, दैया। रुक जा, वही तू और ले लिया तब छोड़ी। ई ले, ढुसुम, ढुसुम। ललका भौजी, अब छोड़ दिया, नहीं तो फिर भलमनसी बिगड़ जाए। आवा दहिजरू, आवा, आवा, अब तोहरा बताई थे। ई लिया, ई लिया। खबरदार, वजन लड़त है, लड़े दिया। अगर तू मरबा, तब्बे हमहू बहुत मारब। हमरे मेहररुआ के मारत हैं त नाय कहत हा। लिया ससुर, फिर लिया, तू लिया। अरे बाप रे बाप, ई तोहरे सब काव करता हा दादा? चलो, चलो, उठत जा, उठत जा, उठत जा जल्दी। कहो, जब तोहरे दुइनो जने से कहे रहन है कि जमिनिया वनके नाव बाटे, तो वनका बनवावे दिया, तू काव करे झगड़ा करे लागे हा? अरे प्रधान जी, काव करी, इहे हमार मेहररुआ जवन बा, यही के जाति हम बाज गएन। अच्छा, चला, चला, जौन होइगा, तौन होइगा। चला, जा, जा अपने, अपने घरे अब। अब दोबारा झगड़ा ना करत जाया, ठीक बा? हाँ, प्रधान जी, अब दोबारा ना आउब झगड़ा करे हियाँ। ये भतार काटो ले रहे अपन जर जमीन। चला हो गजोधर भैया, जा, अब तोहरो सब अपन कारबार देखत जा। हाँ तो भैया बहिनी लोग, हमरे चैनल का अगर सब्सक्राइब ना करे हो जाए तो सब्सक्राइब कर लिया जाए, और वीडियो अगर पसंद आए तो लाइक और शेयर जरूर कर दिया जाए। और भैया वीडियो कैसन लागत बा एका कमेंट करके जरूर बतावत जइहें। धन्यवाद।